I love you, हम तुसे बहुत प्यार करीत, हम तोरे बिना रह नाई पाई। अरे, हमहू तो बहुत तुमसे प्यार करीत है, ई नाते तो बुलाओ तो तुरंत चली आइत है। अगर प्यार ना करी तो थोड़ो आइत हम। सही, हम बहुते मोहाइत, तुहँ बहुते मोहाइत, हम तोरे बिना नाई जी पाई। तो हमहू तो तने मोहाइत है। ई नाते तो तनिको नहीं सोचित का कि कितना चुप्पे से आई, पता है, कॉलेज गए रहन और वहाँ से हमार 2 बजे छुट्टी हुई है, 3 बजत बा। बताओ, तुसे मिले करती हम कितना रिस्क लेइत है। अब हमार अम्मा भौजी सब जनी के जान पइहैं, कितना बड़ा बवाल होई घर में का, तू नहीं जानत बाटे। और जो केहू देख ले ना कि उखड़ी खेते में आई तुमसे मिलत बाटी, प्यार करत है, तो देखो हमार कौन गति होई। हम घरों में से निकाल देइहैं कुल, बहुत हमरे भैया भैया तो हमें मारिन डरिहैं। एक बात बताओ, तू हमें धोखा तो नहीं देबो सबके कान कि हमें प्यार करके ओकरे बाद छोड़ दियो? देखो भाई, हमें धोखा ना दिहो, हमसे शादी कर लियो, नहीं तो हमें मरे ही पड़ी, हम नहीं जी पाई तोरे बिना। जा पगली, यस काहे सोचत हियो? हम तुसे शादी करब तबे तो तुसे हम इतना प्यार करीत है, तुहे छोड़ पाइब हम? तोरे बिना हम खुदे नहीं जी पाइब। और यस कुल ना कहो, जहर वहर खाए के तो नाव ना लिहो तू। अब टाइम देखी, समय देख के तो अपने घर वालन से बात करीत है और शादी उदी के तो चर्चा चलत बा घर मा, लेकिन अब कैसे कही कि हाँ, हम एक लड़की से प्यार करीत है। तोरे करती देखत ही हम भाग भाग कितना दूर से आइत है, यहाँ से जान लो 1.5 घंटा परत है। हम कॉलेज से छूटी थे, भागा भागा आइत है, तब तुम फोन करीत है। बहुत रिस्क लेके हमहूँ आइत है। सबसे कितना बहाना बनाए के कि कहाँ जाते हो, काव करते हो, हर चीज सब पूछत है, तो कितना बहाना कई के तब हम आइत है। हाँ, ये तो बात सही बा। हम खुद इतना बहाना करे के पड़ता, हमरे डर लाग रहा था। बताओ, बा केहू आई जाए अपन गन्ना उन्ना काटे, तो कोई देख ले तो वो तो डर लाग रहा था। कहूँ जगह यो तो नहीं बाबा, कॉलेज के आगे पाछे तो कोई लड़की चढ़ी सब भाई मजाक उड़ाई हैं। और केहू देख ले, गाँव कितना लड़की पढ़ती हैं। और कहूँ बगिया उगिया में बात तो सब भाई निकरत है, शायद गर्मी महीना बा, यही नाते आई थे, का करी हम। लेकिन ऐसे कब तक काम चली? कुछ न कुछ तो रास्ता निकाले के पड़ी। ठीक बा, अब हम जात बाटी, बहुत देर होई गए, 1 घंटा होई गए। बताओ, 4 बजे वाला बा, अब हम घरे जाब तो तुरंत हमसे सवाल जवाब ना कही जाई हो, तो डर लाग रहा था कि सबका मूड कैसे बा, का बा, वो ध्यान रखे के पड़त है। हमरे बाबूजी हैं, बड़ी जासूस हैं, बड़ी तेज हैं, उन्हें तो और चुप करे के पड़त है, उन्हें हरदम हमरे ऊपर शक लाग रहा था। अरे, हमरो भौजी वैसे हैं, उन्हों बहुत तेज तर्राक हैं दादा, हर चीज हमें जवाब देत देत हम परेशान हो जाइत हैं। ठीक बा, अब जात बाटी, फिर मिला जाई बिहान। नाही, तुम्हें छोड़े के मन नाही कहत बा। अरे नाही, जाए देव, अब जाए देव हमें, नाही तो फिर बहुत बवाल हो जाई, का करी। अम्मा, एक सेब तू रोज खावा करो, तहार तबीयतिया बहुत खराब रहत है। और कहा थी सभे, ये कहको बा कि एक सेब नो डॉक्टर, मतलब एक सेब अगर तू रोज खाबू तो तुम्हें डॉक्टर के काम नहीं लागी। दुल्हन के लेके आई, ये बताओ? बनवारी तो जब तक हैं तब तक ले आई हैं, खवाए दे हैं। एक जौन है घोटर, घोटर कबो कोनो चीज लावत हैं? ये तो कह दो 1 किलो भेली ले आओ, वो नहीं लेके आओ, सेब का हम खवाई हैं। अरे अम्मा, जब तक ये हैं तब तक तो हम रोज मंगावा करब। 2 किलो सेब हम कल ये मंगाई, फ्रिज में धई दिहन, हमका रोज एक ठो अम्मा का काट के दियब और अम्मा खइहैं। दवाई करावे से तो अच्छा बा ना। हमार बड़का बेटवा बनवरिया हमार कितना ख्याल रखत है, केहू कुछ लावे चाहे ना लावे, लेकिन अम्मा खातिर कबो नहीं पीछे रहती हमार बच्चा। चला जाइए फिर, कितना दुबराई के बाटी। अम्मा हो, जब बेटवा हुआ तो केकर ख्याल रखी हैं? पैदा की कई के इतना बड़ा किहू, पढ़ाई लिखाई, तो केका करती ले आई, लई हैं? सेब अगर तुहे करती ले आई तो कौन बुराई, तू महतारी नहीं हो का? जनी कितना चीज ऐसन रहा होई कि जौन अपने मुँहा से हटाई के तू अपने बेटवा खवाए होबू। अम्मा, हमें खाना न मिली कि नाई बताओ? इतना तेज हमरे भूख लाग बा, सवेरे हम कुछ खाए के नाई गए रहन, खाली तनका भर दूध पी के गए रहन बस, अक्को पराठा अक्को रोटी कुछ नहीं खाए बाटी। और जल्दी से जो मैं भौजी खाना लेके आवे दिए। अरे पहले हाथ गोड़ तनका धोइबू, बस्ता से धइयो। तू अपने जात ही बैग वैग बहुत बड़ा ककाई का लेके कि जात बाटी कॉलेज, कॉलेज। तो जब मने वहीं भौजी पहुँचाई दिए का खाना कि घर आइबू तब मिली। जाओ भौजी लेके आओ जल्दी खाना, सवेरे नहीं बा के यहाँ दो ठो पराठा मैं टिफिन में बना के दे दिए, पता नहीं कितना काम करती रहत थी। लाओ अम्मा जी, लाओ जल्दी दियो खाना, हम बहुत भुखान बाटी हैं, सुनती नहीं। बच्ची, तू तनके ई बतावती हो, तोहार कॉलेजवा छुट्टिया होत है 2 बजे, और तू अबहीं ना आवती बाटी। आखिर इतना देर, 4 बजे से ऊपर होत बा, 4:30 होए वाला बा, मने 2-2.5 घंटा तुहें लाग गया आवत, इतना देर कहाँ रही हो तू? इतना देर के अबहीं आवे में तुहें लाग गए? तू हमसे ज्यादा सवाल जवाब ना करो, कहत है खाना लेके आओ तो खाना लाए के बजाय बैठ के पूछत, यहीं पूछे बैठी बाटी कि कहाँ रही, कहाँ नहीं रही। का हमरे सखी सहेलर हैं, तमाम दोस्त हैं, सबके साथे आवत टाइम नहीं लाग जात, बोलत बतुआत? हो देखो कैसे पूछत बाटी, हमार महतारी कबो आज तक नहीं पूछिस कि हमार बिटिया कहाँ कितनी देर रहत है। आ ये हमसे बड़ी चली है सवाल जवाब करे, हर चीज पूछत रहत ही। और तुहे काहे इतना भीड़ पड़ी रहत है, हम कहाँ रहन, कहाँ नहीं रहन? हमार महतारी कबो कोनो चीज नहीं पूछत। आ ये है, ये हर चीज जासूस बनी है, हमार जासूस सिक्योरिटी गार्ड बा है। ये सीआईडी के तरह बड़ा पूछताछ करत ही, बहुत पूछत रहत ही। बच्ची इतना काहे रिसियात बाटी, एस का पूछ लिए नहीं है तो इतना पूछन कि बच्ची इतना देरिया कहाँ रही हो, या अम्मा काहे इतना रिसियात बाटी? जात बाटी हम लावत बाटी खाना, तू हाथवा गोड़वा धोए तब आओ। इतना रिसियात बाटी जैसे जान पड़त बा का एस कह दिहन, तुहा गोली मार दिहन। नहीं दुल्हन, कोनो जरूरी नहीं बा, जितना तू सही बात है सवाल जवाब करती बाटी, इतना बज गया, इतने बजे काहे नहीं कॉलेज, इतना बंद बा, इतना काहे पूछताछ करती बाटी? इतना तो पूछे काम नहीं बा, सवेरे से खाए नहीं बा, लड़का भूखा नहीं बा, अब नहीं बा कि हाँ जल्दी ले जाई खाना लेके आई अधी। अम्मा इन्हें समझाई लो, हमरे बीच में टांग ना अड़ावा करें, हमसे ज्यादा सवाल जवाब ना करा करें, अपने काम से मतलब रखें, हमसे ना मतलब रखें, ये हमार मूड ना खराब करें। एक तो कॉलेज के इतना पढ़ाई लिखाई, इतना टेंशन ऐसे रहत है, ऊपर से और दिमाग खराब किया रहत ही, एक एक क्वेश्चन पूछत रहत ही, जब देखो तब इन्हें शक के निगाह से देखत रहत ही हमें। अरे राम के मर्जी, हम कुछ नहीं पूछब दादा, गलती होइ गई, अब नहीं पूछब। जाओ हाथ गोड़ धो, हम खाना लेके आवत बाटी। जाओ दादा, अब गलती होइ गई, अब नहीं पूछब बहिनी। हेलो, हाँ, और ठीक है? खाना ना खाइन कि नहीं? हाँ, का कहत हैं? अभी नहीं खाइन तो का करत हैं? फोटो हमें याद करत हैं, फोटो देखत हैं। अरे जा, रोज तो मिली थे तबो का फोटो देखत हैं। गजबे है, निके बात बोलत हैं। अरे इतना ना याद करे के चाही। का कहत हैं? मिले के मन करत हुए। अरे चुप रहो, ऐसा नहीं कहे के चाही। जा, यहाँ देखते ना हम कितना मुश्किल में रही थे। हमार भौजी आज पूछे लगी, 4:30 बज गए, अभी तक कहाँ रही हो? कॉलेज 2 बजे तहार छूटा था। अरे दुनिया भर का दादा, तो रिसके गुस्सानन तो सब जानिन सही हुआ। अब सबका का पता बा कि सही बात बा, कुछ और बा। का करी, कितना चोरी चुप्पे आवे के पड़त बा। का कहत बाटी? बिहान? अरे नहीं, बिहान तो संडे को, बिहान बिल्कुल नहीं हो पाई, हम नहीं आ पाई बिहान, नहीं हो सकवड़ जाई सबका। अरे भौजी हमरे एकदम जासूस की तरह, एकदम जैसे सीआईडी, जौन जौन क्वेश्चन करत ही, वो तो कहा गुस्सा आई के हम चुप कराए उन्हें। का बात है? नहीं भाई, जबरदस्ती ना करो। अच्छा ठीक बा, देखी थे कोनो टाइम, हम बताई फोन कइके। अब फोन ना किहो, हम अपने फोन करब, फोन कइके हम बताई कि कितने बजे मिले बा। ठीक बा, हम टाइम निकाली थे, कोशिश करी थे। ठीक बा, अच्छा। का बात है? नहीं, फोन नहीं रखे। अरे रखे दो, अब जाई हम, नहीं तो पता चली बा बलावत हुई के हम। ये दादा, ये बेटी है दादा, का बतुआती हैं कैसे? अरे राम हो, ये मने बताओ, लइटिया खंभवा नीचवा आई के और रात के 9 बजत बा, ये वाला कैसे बतुआती बाटी इतनी जोनो फोने पर गजब धीरे धीरे एकदम बोलत बाटी। अरे बा, हमें तो कुछ तो शक इनके ऊपर गड़बड़ लागत बा। काहे ये, काहे अंगना में नहीं बैठ के बतुआ सकती? हमें लोग के लगे बैठ के नहीं बतुआ पावत रही। ये काहे एकदम मतलब गली में आई के देखत हो, खम्भा के नीचे खड़ी होई के आ ये बतुआती बाटी। कुछ तो मामला गड़बड़ बा, रुक जा पूछी थे। अब पूछब तो फिर आग बबूला हो जइहें। लेकिन नाई, कुछ तो रहस्य बा है, जौन ये सबसे चोरी करती बाटी, एकर पता लगाइब जरूरी बा। नाई पता लगाइब तो पता नहीं चल पाई ये काउ थी काउ ही चोरी चोरी। कहूँ दादा कोनो गलत तो नाई इनके चलत बा, कोनो लड़का से चक्कर वक्कर। बच्ची, ई कैसे बतुआत हो भला? के हुआ? अरे भौजी, तू का भा इतना? का दादा, ये का तू आई जो हम तो डराई हैं। का कहत बाटू? अरे बच्ची, काहे इतना घबराई गई दादा तू? हम तो नॉर्मली पूछत है। अरे बच्ची, और काहे इतना घबराई गई बाटी? हम तो कुछ नहीं कहत है। हम ये कहत बाटी, यहाँ काहे, यहाँ मने गलिया के लगा, यहाँ आई बतुआती हो, अंगनवा में बैठ के बतुआ ली हो, तू घर में बैठ के बतुआ ले, तू कैसे बतुआती बाटी हो? जुनिया आई के यहाँ किनरवा 9 बजत बा रात का, और यहाँ खंभा के लगे एकदम कोने सड़की पाए तू बतुआती हो पिछवारे। काहे अब हम तो उस बात ही नहीं कह सके? हमरे लिए का जासूस हो गया हो तू? हमरे एक ठो दोस्त का फोन रहा, तो हम बतुआ नहीं सकित का? हो देखो जासूसन के गजब, हम तो चौंकी गन कि दादा के आई गे पीछा से। बच्ची, एमा चौंके वाली कौन इतनी बड़ी बात हुई है दादा? तू पिछवा आई, पिछोरवा बतुआती बाटिउ। हम तो डेराई गए, हमें लाग कि जैसे दादा चुरैलिया तो नाई आए का हमें पकड़िस, कहिस कि मने का करती हो, हम डेराई गए। अरे भौजी, एक ठो हमार सहेली हुआ रश्मि, वही फोन आए रहा, कॉलेज के कुछ मतलब असाइनमेंट बनावे बा, वही करती फोन किए रही, तो आज ये साँप नाई आवत रहा, खिच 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 करत रहा, तो कही साँप नाई आवत बा, तनका बहरे निकरो, यही नाते हरिया नाई बतुआत रहन। काहे, तुहे कुछ हमरे ऊपर शक बा का लागत बा? इतना पूछताछ करती बा तू, कुछ तो तुहे लागत बा। अरे नाही बच्ची, ऐसन कोनो बात नहीं, हेरत रहे नमक दिहन दूधवा, हम कहला दूधवा बच्ची को दे दी, तो देखेन तुहे नाई पाएन, तब मने हमको हुआ कहन कि घर में इतना जगह बा, पसरवा में बैठ गए होती, अंगना में बैठ गए होती, कहूँ बैठ के बतुआए लिए होती, नहीं छत पर चली गई होती, तो तू हियाँ किनरवा पिछोरवा आए के बतुआती बाटी, वह बे मने राह चलती राही बा, ए बिया जौन सुनसान होई गे बा, तो तू डराबो नाई कि गजब भला भाई बहिनी। तो वो दूधवा लेके आ रहन, तो हमका बच्ची कहाँ आई, तो आए नहीं से घूमत घूमत हेरत कि कहाँ बाटी। चलो भौजी, चलो, चलो, दे दो, हम पी ली थे दूधवा, चलो। हाँ, आओ बच्ची, चलो पी लियो। दादा जाई पी ली दूध। दादा, ये तो भौजी हमार जैसे हमरे चुरैलियन पीछे पड़ जाती, वैसे चुरैलियन खाना ही दादा पीछे पड़ के बाटी दादा। हमें लागत बा कुछ तो ये उ करती है, हमार जासूसी हमें लागत बा करती बाटी। फोन फान नहीं मिलाई और राती में हम 12-1 बजे फोन करब, तब आराम से बतुआब जब सब सोई जाई। अरे बहुत हमें सावधान होइके रहे पड़ी दादा, नहीं सबका पता चल जाई हमार सब कुछ। हमरे का कही, कितना हमें चोरी चोरी काम करे पड़त बा। बताओ, बिहान के हमें कुछ न कुछ बहाना बनावे पड़ी उनसे मिले जाए करती। अब कौन बहाना बनाई, कुछ समझ में नाई आवत बा। कि तो कुछ कह दी, एक्स्ट्रा क्लास बा, ऐसे कुछ न कुछ तो बहाना बनावे ही पड़ी। या तो कोनो फ्रेंड के कोनो शादी ब्याह के बहाना बनाई, कुछ बनाई, लेकिन एकाएक कहीं कौने के शादी आई है तो पहले नाई बताई। सबसे अच्छा एक्स्ट्रा क्लास कह दी, मेरे सर जी फोन किए रही, वह ठीक हुआ, अम्मा पटाई ले बस, भौजी का करी हमार। अम्मा हो, ए अम्मा, अम्मा। का बच्ची, का बलावत बेटी, का भा? अम्मा, हमार एक्स्ट्रा क्लास होई के बा, आज हमें जाए के बा कॉलेज। हमरे सर का फोन आ रहा है, कहा कहीं तोहार एक्स्ट्रा क्लास बा, अब आवे के पड़ी। तो हम चली जाई, का कहत बाटी? ना जाब तो हमार नंबर काट देई हैं, ये लिए जाब जरूरी बा। तो जाओ बच्ची, एमा पूछे वाली कौन बात बा? पढ़ाई लिखाई है जमाना में बहुत इंपॉर्टेंट बा, पढ़ाई बिना कौन चीज बा? जाओ। का कहत हो बच्ची, आज एक्स्ट्रा क्लास बा? ऐसन कौन क्लास आई गे तोहार के दादा एक्स्ट्रा क्लास होई गे? के इतना जात बा, के इतना सत्यार बा? एक दिन छुट्टी रहा था हफ्ता में, वो दिन एक्स्ट्रा क्लास। कौन सर इतना पढ़ावत बाटिन तोहार? कॉलेज में कौन इतनी बड़ी पढ़ाई होत है? हम नहीं जानित का, हम नहीं पढ़े? तू अपन बराबरी ना करो, तोहार समय हमार समय में बहुत अंतर बा, लिए हमरे बीच में ज्यादा टांग ना अड़ावा करो। तू कुछ ज्यादा नहीं हमरे बीच में टांग अड़ावत बाटी, जब देखो तब, जब देखो तब हरदम ई नहीं होत, वो नहीं होत, वो नहीं होत। अब पढ़ाई लिखाई का बहुत वैल्यू बा, तुम्हें का पता बा? तोहार समय हमार समय में बहुत फर्क बा। तोरे समय में रहा कि कॉलेज माने कुछ नहीं, हमरे समय में बा कि कॉलेज मतलब बहुत बड़ी चीज बा। ए नहीं बा, हम का सोचे थी, हम बहाना करी थे। जब देखो तब हमरे बीच में हरदम का फोने बतुआत हो, काहे इतना लेट आयो, काव क्यों, हर जगह ही तोहार हरदम मतलब दिमाग चला करता खुराफात। अपने काम से खाली मतलब रखा रहा करो, हमरे बीच में ना बोला करो, हमरे बीच में बोलबू ठीक नहीं होई। एक बात जान लो, अम्मा इन्हें समझाई दियो। इन्हें कहे दो बच्ची, जौन कहा दो, तू जा अपने काम पे, अपन काम करो। तू जितना देर इनसे लड़बू झगड़बू, उतनी देर में तो अपना तैयार होके तू जाओ। पढ़ाई लिखाई करने का मतलब बा नहीं, कुछ ज्यादा ही हमरे पीछे पड़ी है, हम देखत बाटी, जब देखो तब हमरे बीच में हरदम बोलत रहत ही। तू जा, इनसे लड़ो ना, इनसे लड़के अपन टाइम ना बेकार करो, जाओ तू। जाओ बूढ़ा, हमें कुछ गलते शंका होत बा, लेकिन ठीक है, जो तोहार बिटिया हो तो ही बर्बाद कर दे बाटे बा, हम बोलब तो ये कहब कि भौजाई हो। अरे ये गौवा के पीछा जौन रहिया नाई जा, बहरवा करती सड़किया पर, वही रहिया पर हम आई बाटी, जल्दी आओ, नहीं बच्चे देख ले कहे कहाँ जाती। अरे जल्दी आओ, बैठो, जल्दी आओ, जल्दी। अरे दादा, ई कौन मेर गड़िया चलावत है भला दादा? हथवा हथवा लागत बा पकड़े न बाटे हो। अरे जल्दी जल्दी बैठत बाटी, जल्दी जल्दी भाग चलो। अरे बाप रे, ये केकरे साथे दादा बाइक पे जौन बड़ी स्पोर्ट्स बाइक हो, केकरे साथे ये जाती है? अरे मोर मैया, ए बच्ची, ए, कहाँ जाती बाटी हे? अरे बाप रे, गजब मुड़ के तकबो नाई की। अरे दादा, अगर हम खेते आए ना होइत तो हम ना जान पाइत ये कौने कॉलेजवा जाती हैं। हमें तो शंका रहा, हमें शंका रहा, लेकिन ये बुढ़िया, बुढ़ियो तो हमारा को बतिया नाई सुनती। इन्हें कितना समझाई था हम और भौजइयन के, नाई नाई है कि हम तमाशा देखब, कुछ गलत होई हमरे घर में, हमार नंदी हो, कोनो हमार दुश्मन तो नाई हो, लेकिन दादा ई बुढ़िया और ये दोनों जनी मिलके ये कुछ तो गुल खिलावत ही हैं। अरे बाप रे, कानो कान केहू भनक नाई लागत बा। हम्मे शंका होत रहा, उ शंका लागत बा सहिए बा। जब हमार बात सुनही नाई बा, अब बूढ़ा से कही, तब दूसर मेल लेइहैं कि हमरे बिटिया को कुढ़ावत ही बाटी। चाहे बूढ़ा अपन नाक कटइहैं समाज मा। हो देखा, ये केहू लड़के के साथे गई घूमे और झूठे बताई कि एक्स्ट्रा क्लास बा। वाह रे बहानेबाज बिटिया, वाह, वाह, आजकल का जमाना, वाह रे वाह। यस ये चाल चलती बाटी दादा, ये हुए कॉलेज के बहाना, ये काव करती हैं? यही नाते तो अब विश्वास करब छोड़ दिहे बा दुनिया अपने बाल बच्चन पर। ये मेरी, ऐसे नाई कांडवा होत बा आए दिन, कहूँ केहू मार डारिस, कहूँ कुछ। जब बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड का इतना सिस्टम चलत बा, ये देखो हमरे आँखी सरेआम आग में एकदम धूल झोंकती हैं। और एक बात ही हमार नाई सुने के तैयार हैं। इतना चोरी चुपका समझाएन, इतना हर चीज की बच्ची हो, जमाना बहुत बेकार बा, यस बा, वस बा, लेकिन ई बिटिया हमार एक बात सुने के तैयार नाई बा। कौनो बात कह दे तो लाल पियर होइके और दुनिया भर का नौटंकी करत है। हम कुछ नहीं कहब, अपने आगे अपने पइहें बूढ़ा, जौन अपन बिटिया के मन इतना बढ़ाए हैं। हम कुछ कहब तो बेजाही बनब, भौजाई होबे करी हम। का जानी कैसे मना अजीब सा उठत बा, ऐसा लागत बा उल्टी उल्टी होई जाई दादा। अरे रामू, अरे बाप रे। ए भगवान, पता नहीं का होई गया दादा, बड़ा मना खराब है बा एकदम, पता नहीं का होई गया दादा, अजीब सा होत बा एकदम, सांस नहीं ले जात बा, उठत बा इतना जेरा। मुड़िया मुड़िया एकदम सनसनात बा दादा। मन कहत बा का खट्टा खट्टा खाई ली। कान की सजी से लागत बा चक्कर आवत बा। अरे दादा। अरे बाप रे, हमार खट्टे खट्टा तीखा तीखा खाए मना कहत बा। एकर मतलब हमें लागत बा हम प्रेग्नेंट होई गए। अरे बाप रे, अब का करी? अब उन्हें फोन लगाई, कह दी हमें जल्दी जल्दी से हमरे घरे आई के हमार हाथ मांग ले, शादी हुई जाए, कुल हमार छुप छुपाई जाए, केहू पतो ना चल पाई दादा, नाई तो हमरे भाई भौजाई महतारी बाप का सबका नाक कट जाई दादा। ये तो बहुत बड़ी गलती बता दई। लो फोन मिलाई उनके लगा। हे भगवान, उन्हें बताई हम कुल बतिया। हेलो, हाँ, कहत हई, अरे बहुत गड़बड़ होई गए। अरे हमरे बहुत उल्टी होत बा। हाँ, अब पूरा चक्कर आवत बा, लागत बा हम प्रेग्नेंट होई गएन। अब का होई भला? जल्दी आओ हमरे घरे, अपने महतारी बाप का पठाओ, हमार हाथ मांग लियो, बियाह गौन होई जाए, जौने देश दुनिया में हंसी हंसारत होए से बची जाई। ये तो बहुत बड़ा गलती होई गया बा। तू का कहत हियो? माँ बने वाली हो? हे भगवान हो, इतनी बड़ी तू गलती की। अच्छा हो, देखा, तोहार हम बियाह कइ लेब। वाह रे वाह, हम तोहसे बियाह करब? तू केत्थू लायक हो? ओ देखो, एक से एक हमार शादी के लिए रिश्ता आवत बा, और हम इनसे बियाह लेब। अरे तू तो हमरे लिए टाइम पास रही हो, टाइम पास। तोहे टाइम पास कइके छोड़ दिहन। ऐसन तो सबके साथे सब करत बा। अब इसका सबके साथे बियाह कइ लियत है। अब दोबारा हमरे लगे फोन किहू भर ना, एक बात ध्यान में रखियो। दोबारा ई नंबर हमरे से फोन ना आवे के चाहिए, हम तो ई नंबर ब्लॉक कइ दियो। अरे हमरे साथे इतना काहे करत बाटे? हम पहिले में कहत रहन कि हमरे साथे गलती ऐस ना किहो, और ओकरे बाद में तू हमें धोखा ना दिहो, तो तू हमें धोखा दे दिहो। हमें बहुत विश्वास रहा तोरे ऊपर, तू हमें धोखा दे दिहो। अरे ये तू नास काटू, ये तू हरामी हो, ये तू पपिए हो, ये तू चमकटिए हो, दलिद्दर हो। अरे ये दादा, केस कहत बाटे, नंबर ब्लॉक कर देबो। अरे दादा रे, हमें यस धोखा दे दियो तू। अब हम कहाँ मुँह दिखाई दादा, अब हम के का बताई? हमार माई बाप, भाई भौजाई, सबका इज्जतिया हमार चली जाई दादा, नकिया कटी जाई। अब हम का करी ददई? रख हरामजादी फोन, अब दोबारा फोन ना किए, एक बात ध्यान में रखे। रख फोन, रख। अरे दादा, हम का करी? नास काटा हमें इस्तेमाल कइके छोड़ दिहिस ददई। हम नाई जानत रहनी हमरे साथ धोखवा करत बा ददई। ये बच्ची, चल तू खनवा खाए लेतू, कब से बलावत बाटी, सब खाए भय, तू काहे नहीं खात बाटू? चलो खाए लियो दादा, इतना जून होई गए। तो काहे गली में खड़ी बाटी भला? का भय? काहे मुँह लटकाए बाटी? इतना दुखी दुखी लागत बाटी। अरे भौजी, हम खाना ना नाई खा, हमार खाए वाए मन नाई कहत बा। जा भौजी, तो लोग खाए ले जा, हम नाई खाब, हमार खाए मन नाई कहत बा। का भय, काहे दुखी बाटी, काहे रोत हो बच्ची? हाँ, का भय, रिजल्ट रिजल्ट आ है का? फेल वेल होई गयो? काहे इतना परेशान बाटू? का होई गया आखिर? बताओ तो बतिया, काहे नहीं खाबू? वह समझो भौजी, हम जिंदगी के इम्तिहान में फेल हो गए। परीक्षा में नाई फेल में, जिंदगी के इम्तिहान में फेल होइ गएन भौजी। एक लड़िका रहा भौजी, ओसे हम प्यार कइ बैठन, और वो हम्मा इस्तेमाल भौजी छोड़ दिस। अब हम यह रास्ता पहुँच गएन कि हम्मा कुआं इनारा लेव, हम केहू मुँह देखावे लायक नाई रह गएन। हमार पूरा सबके तो लोग के नाक काट लिहन भौजी, बहुत बड़ी गलती हुई है हमसे। वो हमें बियाह झांसा दे के अपने प्यार में फंसाई के हमें इस्तेमाल किस, जौन नाई तौन करे तौन हमरे साथे कइ दीस भौजी। और हम होइ गएन प्रेग्नेंट भौजी। अब हम कहाँ मुँह देखाई? अब हम कहूँ मुँह देखावे लायक नाई रह गएन। अब हम कुआं इनारा कहूँ लेके हम नाई भौजी, अब हम नाई रहब। हम तो लोगन का नाक नाई कटवाई भौजी। गाँव गली में हर जगह थू थू होई, सब ये कहे कि फलाने बहिनिया यस कैलिस, फलाने बिटिया यस कैलिस। भौजी, अब हम कहूँ मुँह देखावे लायक नाई रह गएन भौजी। तू हमें समझावत रहो, लेकिन हम तुहें गलत मानेन हरदम भौजी, हरदम तुहें डांटत रहन, हरदम कुछ न कुछ कहत रहन कि तुहें, लेकिन तू सही कहत रहो भौजी, उ हमें धोखा दे दीस भौजी, उ नास काटा हमें धोखा दे दीस भौजी। अरे बच्ची, तो गजब न होई गे दादा। लेकिन चुप रहो, धीरे बोलो, धीरे बोलो, केहू से बात बताइउ ना, बताइउ ना। वो कौन लड़का हुआ जौन तुहें एक दिन गाड़ी बैठाए के लेके गए रहा यहीं से, यहीं से बैठ के बैठाए रहा? हम पिछवा से देखे रहन, तुहें आवाजिया दिहन बच्ची, लेकिन तू सुनिउ नहीं हमार बात। हमें शंका रहा, जब तू यार वार बतुआत रहू, तबे हमरे मनम चलत रहा, लेकिन तू हमार बात सुनती नहीं रहू बच्ची। उहे तुहें धोखा दिहेस, उहे नास काटा। अच्छा, फोन लगाओ, फोन लगाओ, हम बतुआई थे। भौजी, वो कहिस हमरे लगे फोन ना किहो, फोन धरो, तोहार नंबर ब्लॉक कर देब, तू हम नाई जानी, तू ऐसे हो, तू कैरेक्टरलेस हो। ऐसे कहिस भौजी, वो कहत बा, बताओ, मुझसे प्यार करत रहन, दिल से करत रहन हम भौजी, लेकिन हमें धोखा दीस भौजी। कहत है, "ई तो हुआ था, ई तो सब ऐसे करत है।" भौजी, वो हम इस्तेमाल करके छोड़ दीस भौजी। तू फोनवा लगाओ, फोनवा लगाओ तो बताई थे, एकदम वो उठाए नहीं, फिर हम बतुआई के तब बताई थे उन्हें। ले भौजी, घंटिया जात बा, उठाए बा, उठाए बा, बोलो भौजी, बोलो। हेलो, हाँ। हमन का भाभी बोलत बाटी। अच्छा, ई बताओ, तू हमरे नंदिया के धोखा दे के किनारे होई गयो, उन्हें अपने प्यार के झांसा में फंसाए के किनारे होई गए बाटियो। अरे तोहार हम, तू मिल जा तो तोहार मुंह नोच लेब। तू धोखा दिहे बाटियो, ऐसे लड़किन के प्यार में बहकाए के ओकरे बाद इस्तेमाल करके तू किनारे होई गयो। तू कहत बाटे कि हम अब बियाह नहीं करब। अरे तुहे वाल कुत्ता के साथे तो हम खुद अपन नंद के बियाह नहीं करब। तू इतना नीच आदमी हो, इतना घटिया आदमी हो, जे इतना गलत काम कर सकत है एक लड़की के साथे, तेकरे इज्जत के साथे खेल सकत है, तो ते बियाह के योग्य बा? तू का जानत बाटे हो? उनसे हम मना किए रहन हमरे लगे फोन ना किहू, तो का फोन कइके शोर से लगावती बाटी, ई नाते फोन करती हो? का जानती बाटी हम तुहें डेराई जाब? तू उनका भौजी हो, चाहे वह हो, चाहे तो उनका भैया हो, हम केहू डेराइत नाई। आजकल कई फैशन बा, ऐसे सभे करत है। हो देखो, हम बियाह कैली, कौन नाते बियाह करब उनसे? ओ अच्छा, ऐसे सबसे हम बियाह कैली तब तो बियाहे के लायक रही। का जनी केतना जनी के आगे पीछे सब दौड़त बा हमरे। तू इतना सुघर है और लोफर लफंगा, बेकार आदमी, जेही ऐसे करत है, घटिया जे होत है, तेही मेर करत है, काहे तोरे बहिन नहीं है? तू नहीं जानते बिटियन के इज्जत का होत है? अरे तुहे वाल लुच्चक साथे, कमीनक साथे हम खुद अपन नंद के बियाह नाई करब। तू का जानत बाटे, हम डेराई गए? हम डेराइत नहीं। अरे तोहार तो हम मूड़ी काट लेत, हमार बस चलत। तुहे वाल घटिया सुन, आज के बाद न फोन किए, न संपर्क किए, न शकल बनाए तो तोर तो मुंह नोच लेब, हरामी कुत्ता, बेशरम। अरे भौजी, अब हम का करी? हम मुँह नाहीं देखावे लायक तो लोगन करा के हम का करी? हमार मना कहत बा, हम कहाँ जाई? अबे कुआं इनारा लेके कहूँ मर जाई दादा, जाते हुए नदियों में कूद के मर जाओ। सुनो, ई कुल बात सोची भर ना, ई मारे तोहार दुश्मन उ पपियवा मारे, जौन इतना बड़ा तुहें धोखा दिहे बा। हो देख, हम पहिले से तुहें समझावत रहन बच्ची, हम जानत रहन कुछ न कुछ गड़बड़ हो चलत बा। हम समझावत रहन, तुहें आगाह करत रहन कि बच्ची हो, ई कुल ना करो, ऐसन कुल देश दुनिया में ऐसे दूसरे दूसरे कह के तुहें समझावत रहन, लेकिन तू नाहीं समझियो। तू हमरे ऊपर जब देखो चढ़ लेत रहू, लेकिन हमें कुछ शंका होई गया रहा। हम देखे रहन वो दिन बाइक पे बैठा के तुहें लेके गए रहा, लेकिन कोनो बात नहीं, जौन होई गया तौन होई गया। और ई बात तू केहू से जिक्र ना किहू। अब सुनो, हम ले आइब दवाई और तू खाई लिहू, ई मिलत है दवाई, ओकर खराब होए करती, एबार्शन होई जाई। और बस कोनो बात नहीं, लेकिन ई बात ना अम्मा ना परिवार में केहू से नहीं, खाली हम और तू जानी, एकर जिक्र कब्बो ना किहू। काहे हम तो शादीशुदा है, तो दवाई लाए सकित है। मेडिकल स्टोर पर जाए के हम दवाई पूछ के, नहीं कौनो डॉक्टर से पूछ के हम लाए के और तू खाई लिहू और ये मामला रफा दफा हो जाई, अबार्शन हो जात है। इज्जत के इज्जत बच जाई, केहू से पता नहीं चली बच्ची, तू बिन ब्याही माँ बनबू, कितना बड़ा नाक कट जाई। दुनिया में यह थूके कि गजब बहिनिया रही, गजब बिटिया रही, यह कह के तुम्हें सब बदनाम करे बच्ची। परिवार में मुँह दिखावे लायक हमरे लोग कहूँ नाई रहब। हाँ, बिना बियाही और वह कमीना के साथे तो तोहर बियाहवे करे लायक नाई बा। उ आज धोखा दीस, उ जिंदगी भर तुम्हें धोखा देत। ये लिए ऐसन मनई पे विश्वास बिल्कुल ना करक चाही। कोनो बात नहीं, जौन होई गे तौन होई गे बच्ची, और कुछ नहीं। अपने मन में बिल्कुल तू दुखी ना हो और तनिको हान न मनाओ, जौन होई गे गलती इंसाने से होत है, बड़ी गलती होई गे, लेकिन कोनो बात नहीं। भैया, बाबू, बहन जी, नमस्कार। आजकल के जमाना ऐसे धोखाधड़ी के चलत बा, यही पे आधारित ई वीडियो सब लड़कियन के लिए बा। ई मोटिवेशन के वीडियो है, यह पर विशेष ध्यान देत जायो और सब अपने अपने, सब बच्चियाँ सेफ रहें, सब धोखेबाजन से दूर रहें, सब बदमाश ऐसे होत ही।